का करी, दहिजरे कुल लड़का है एक ठू। दोपहरे में मरी जाइत हन घाम नुअत नुअत, पनियो नाहीं पूछे आवे जो उनके पुरखा क दारी मइहाँ। अरे, का करी बहिनी, बताओ, एक ठो लड़का है, रतिया के 12-12 बजे तक गायब रहत है, और अउतै ना है। हम आया है तब सुबेरे 8-10 बजे तक सोई, और काम करे के होई तो नानी महतारी उछिन धोई जात ही। देखो ले हाल, का करी बहिनी, किस्मत हमार फूट गए। एक जने हमरे मनहू हैं, मनहू मूड़े पे चढ़ाई लिहिन ही। बप्पा, बप्पा कह के 10-10 रुपया दे के मूड़े पे चढ़ाए हैं। और यहाँ हम मरी जाइत हन, बीपी वैसे लो हो जात है। का करी? अब आए हो दहिजरा पुतऊ। अरे हम कहेन अम्मा करत ही करवाए ली का? अच्छा, अम्मा दिन भर नाय माने रहा, संझा होइ गया तो अम्मा मोहाई गयो है। 10 रुपया लाओ तो। नाय बात कह के मरी जाई तनिया, बीपी हमार लो हो गया, कपार पिरात है, तू 10 रुपया मांगे आए, दवाई लायक पैसा नाय है। अरे अम्मा, अब ऐसे कहबो, दे दियो। अम्मा गई तहार मर, समझ में आवा? कैसे काहे कहा तू? दे दियो, दाढ़ी वाढ़ी कुछ सेट करावे रहा बढ़िया से ना कुल। दाढ़ी कहूँ देखावे जाके दाढ़ी सेट कराइबो, हमरे पास पैसा वैसा नाय है। तब का ऐसे रही? अब रहो चाहे जौन को, चाहे उछिन धोई जाओ। हे अम्मा, दे दियो ई। अम्मा ना का, हम अम्मा तो आज से मर गई। यस काहे कहा थी? नहीं। यस गुस्सा नहीं हो? आए हैं। 10 रुपया मंगिए, काम करे कह दे तो नानी माता मैं 12-12 बजे राती तक वहाँ घूमत है। जुग जमाना वैसे ना ठीक है। तब ना दियो। हाँ, पैसा वैसा ना देबै। मुँह देखाई नहीं। का बे होई गयो हो, का भवा? देखा मरी जाइत हन, मूड़ पिराए लाग, बीपी लो होइगा, तोरे सिपुत्र आए हैं, देखा ये जन मुँह देखाई नहीं। ये खेतों में रे का सुबह? दिना भर क्या ने कहाँ गए रहा घूमत है, जुनी आए कहते अम्मा 10 ठो रुपया दे दियो, दाढ़ी बार बनवावे के। देती हूँ ना, बढ़ाए तो खूब हूँ। हम बढ़ाए हैं कि तू बढ़ाए, हम मने जेबी से हमरे पैसा रोज निकाल निकाल भैया के दिए तो खर्चा भैया उड़ावत हमें। अरे, आगे तो पैसा हमार कहाँ जेबी से चला जाता पूरा गलती हमें दे दिया, अपना चढ़ा रहे ले, हमार बेटउआ, वो हमार हुआं ले जाती यात्रा कराई। और तू मने तुम्हें सुबह हम खेते में भेजे ना तो कहाँ रहे हो भाई पर तू? गए ना नौवा के लाइन लगा रहे दाढ़ी बनवाए। सुबेरे तार नौवा के लाइन लाग रहा था। हाँ, बहुत लंबा सुबेरे नहीं हम खेते में कहे ना कि जा उन्हें पानी दे दिया मतोरी, उन्हें पानी दिए के बाद अपन वहीं करवाई ले काम, मगर बाद फिर हम आई थे तो बताई थे तो कहा। तो सुबेरे नहीं रे का? आई जोन मुँह देखाई नहीं अब, कहते हैं अम्मा पैसा दाढ़ी मोछ बनवावे खाए। कहो तार यही में कटी जिंदगी को। बताओ, ऐसा लड़का। यही में कटबो जिंदगी है। ऐसा लड़का भाई, मने महतारी तार सुबह मरी जाती। यो ना कहो कि जाई खेतम पानी लाए रहा कि ना? कुछो ना लाए, भूख में हमारा प्यास गटई सूखा जाता है। कहूँ। ये तो इन्हें पानी नहीं मिला। अन्ना ना लेने पनियो ना मिला, बिस्कुटो ना कहीं लिया जाए, अम्मा, अम्मा मरत है। पैसा नहीं दिए। तो पैसा तुम्हारे दे, पैसा लाए करत होई। सुबेरे इन्हें खेते में भेजे, सुबेरे खेतों में ना आए वही। ऐसे जोन मुँह देखाई नहीं देखो ई, इनके मुँह देख लाओ, चलाओ, लाओ, 10 रुपया लाओ। पैसा वैसा ना है, समझ में आवा? 10 रुपया कुल तो ही लागे, पूरा बढ़ाई डारी हो, एकदम तो ही लागे कुल। हमें का लागे हो? तुम्हें का लागे? पैसा कितना दूर हुआ जुड़ाई डारी हो इन्हीं के पीछे। ला, ला, हम उड़ाने की जेबी में से, हमरे जेबी में से निकाल, निकाल भाई, एक दिया तो 50 रुपये कोई नहीं पूर्वत। 50 रुपये। भैया कहूँ जींस लाई है, पूरा गलती अम्मक दे दियो, पूरा गलती अम्मक दे दियो। तब अम्मा जब करबो वही लायक, तब और क्या कर दिया अब जो? अत्ता बड़ा रहे तब सियन पोसेन, अब भाई बड़ा हो गया तो मूड़े मुती है। मतलब भाई कहीं करबो वही लायक तब। लाओ, लाओ, तो 50 रुपया अलग, 10 रुपया अलग। अपने कहते हमार अलग का, अलग क्या कहा? 10 रुपया कुछ खाई ले, 50 रुपया दाढ़ी सेट करा लिए। पैसा वैसा कुछ ना मिली भैया। तू जाओ भैया, परदेस चला जाओ। तू चला जाओ परदेस, तुमसे केन कचा है। और दिया तुमसे ना हो से। हमसे का रुक रहा, चला जाओ, दशहरा के फिर चला जाओ। दशहरा अगर हमें ना समझ दिया कि तू हम। दशहरा तो ये हमने खेते में सुबह मरी जाती माता री, दशहरा दशहरा नकचा ना तो कह लीजिए एक महीना बचा है। चाहे जवन हो, कुछ ना तो दशहरा वशहरा ना करे रखा है, तो कि मिला के जाके परदेस सब। अब तोहार अब्बा हम बात करी तुमसे मंगरू से और टिकट तारा कराई दी था। और चला जाऊँ तो। ना भाई, ना नहीं लगा, चला जाओ, अच्छा खासा कमाबो। दशहरा हो जाए। कमाओ भाई, और बाहर तक जान पाइबो कुछ। बहुत गर्मी है, इतना पसीना छूटत है, लाओ दियो जल्दी। पैसा वैसा हमरे पास ना है, समझ में आवा? अभी चाउरो ना है खाना बनावे का, का लेके आई? दिन भर तू घूमत हो लुखवन गतिन। हम लुक्खा हम। तो रात के 12 बजे रात के गायब रहत हो और सुबेरे निकल जाबो 9 बजे। बढ़ाए ही तब गायब ना रही है, हमें तो कुछ पता ही नहीं रहता कि कहाँ है फलाने, कहाँ है। दियो 50 रुपये, पैसा वैसा ना है। मैडम ड्यूटी पे, ड्यूटी से आई थे। ना दियो। ना पैसा वैसा मिली। तू पैसा का करबो? 10 रुपया खाए पिए के, 50 रुपया दाढ़ी। दाढ़ी वाढ़ी ना बनो, कोनो जरूरी दिखावे ना जाए, कहूँ पिक्चर ना बनाओ कि। अरे फिर भी इतना बड़ा, बड़ा हाँ, बढ़ाई दो, और बढ़ाओ। गर्मी बहुत अपने पप्पा के देख लियो, मुल्ला बना, अपने ना कटावे जाते हैं, तू दाढ़ी मत कटावे पैसा हमारे हो ना दाढ़ी बनवाई दो, कुल जाना तो महंगाई कितना है। या देख लियो, साड़ी हमार फाटा, तू मंगनी ओढ़नी ओढ़े हन, अपना कते नाहीं लाई था। या भैया घड़ी लइ लिए, भैया या स्क्रीन टच मोबाइल लइ लिए। ले, कुल तू ही ला गए, स्क्रीन टच गाँव में जहाजियो मंगिए के तो दिहो लाए के जहाजियो। तू लइके नहीं आवा। जाए तो बाद में दिहो भैया, तोहरे सब। कहाँ जात है? एका करवाओ, देखा काम करवाओ। जाओ ना। यहाँ घसिया बनवा, घसिया लइके चलो। एका करवाओ पूरा। हाँ, घसिया नोचो। एमन लहसुन ओसुन बोवे का। कुल हम ना कइ पाई खेती। तो का पैसा देबो? तू एका बैठो करो, कैसे ना करबो? यहाँ हो तब यहाँ का वैसे खाबो? हम खेती होती ना कइ पाई पैसा। ना करी, बैठ, चल। यही में लड़का है का? खेती ना करी, यहाँ हुआँ जने यमराज, यमराज हुआँ, राजा हुआँ कहूँ का। ये हमार ओका पूरा कर दिया, ओकरा लहसुनो बोवे खा जमा। हमार बीपी लो होइ गए। करो भाई, अली भाग। का करी, किस्मतिया में हमारे मारो तमाचा भाई ना। बैठ, ओका करवा। मारी बढ़ाई दियो, तू ही लागे पूरा। हमें का लागे? हम कहेन ना कि जाओ तू ठेकेदार हो गया, हम राजन करा दी, तू हियाँ कुछ ना कह पाइबू। माटी लगवा दे। माटी लगवा दे। बतिया हम कह लेते हैं, रुक जाओ। हम तो कही था ना। अच्छा, चुप रहो 2 मिनट। हाँ, पूछ ले, पूछ ले। अब कहाँ भागा जाता है भैया? हेलो, हाँ भैया, नमस्कार। अरे यार, लड़कवा हमरे साथ होगा यार, बुला ले तो अपने लगा। अरे वो बहल्ला बहुत होइ गया यार, यहाँ घूमे तो झूठे में जाई तो कोई सिखबे करी काम धंधा। हाँ, सही। तो टिकटवा कराए दियो ना हुए तो। बहुत जल्दी कराओ, कहा दशहरा करे, ओकर ना समय दिया कि दशहरा होए। हाँ, हाँ। तो ठीक है, हमें बताओ सजो अपने जैसू, हाँ? ये किस्मत ये खराब रहोला। हाँ, ठीक है, ठीक। चलो, ठीक है, किस्मत यही खराब है हमार। एक ठो लड़का वाला, भगवानो। किस्मत ये खराब काहे ना रही? मरो दिन भर भागवा, फिर भेराई के कहूँ। तो तू है कुल लागा है। हमें का लागे, हम दिन भर घरे रहते ना है, हम कहूँ घरे जाए तो संझा का भेजू ना है ड्यूटी से, तो हम के का देखी? तू है देखी, उन नहीं देखी। हाँ, रहता बड़ा तब हमार लल्ला, हमार सुग्गा, तब का करी, मार डारी पैदा किहन तब। मेहनत इतना किहन तब मार डारी ओका का। हाँ। बहुत आयो है। बहुत आयन है। अब नीक लागत तू करे है। एका जल्दी करवेबो कि एका करो तो बोलो को सजा में लहसुन। तो अकेले मरी जाए था, हमार मूड़ पिराए लग, मूड़ पिरा, हम जाए तो पनिया ओका घर आ जाए भेजित है। तो मैं करवाओ। हम ऑफिस में रहे ना भाई, आए ना। यहाँ आके तब ये दुनिया को करो, सुनो बकचोदी। का करी बताओ ही? ये नहु ना कुछ बुझात है। का बताई? ये जियरा का तो दोनों जने भाग गए, संझा होई के देखी थन जोन कई पाइप करब जहाँ भाग गया हम हूँ। का बे भैया पनिया लायो? किस पानी? हमसे कुछ करना है, कहीं पता तो हमें पैसा दो। देख लो भैया, पानी मांगे ना दियो तो यार। पानी हम ले आए थे बिसलरी। बिसलरी? अरे, ये दिन भर खेते में ना देखाने, बिसलरी पानी लेके आए पैसा हैं। दियो, बिसलरी का कहाँ जान ले? लाओ, लाओ, ना, तू पैसा का करबो? लाओ, कई चक्कर का ही काम है। मारे लागे रहे, भाग गए। लाओ, तू दियो 10 रुपया, हमें दुनिया नहीं, नहीं मतलब। मान लो पैसा दे तो दियबे, लेकिन सुबह से कमवा करबो खेतों में आइके। हाँ? खेती एक ज्यादा ना के जनतो कमवा ज्यादा कई पाई खेती होती है। कौनो से बताओ पढ़े लिखे वाला। हाँ, वो तो जानता है बहुत पढ़ लिख के पढ़ाई जाते तब वहाँ घूमत रहे हो, गुल्ली डंडा खेलत रहे हो। लाओ, अच्छा लाओ। का करी, लियो, तोरे बप्पा से 10 रुपया चोरा के दिहे दी थन। वाह। वो सजो देखिए तो हम ही मारी जाबे। हाँ, ठीक। का करी? घसिया ही फूटा है। ठीक है, तब और का? जाई तब। अब घसिया लिहा जाओ। बाद में लिहा जा भाई। चलो ठीक है भैया, का करी, हम ही ले जाए पड़ी, ऐसा लड़का पैदा करे बेकार है। सब करे। चलो भैया, हमहू चली था ना वो घास वास उठाई के।